अच्छा, अच्छा। उसके ऊपर से जाना है। अच्छा। ठीक है, वहाँ पे इतने ऊंचे ऊंचे बांस लगे हैं, लाठी करिए, वहाँ पे लाइट जली। गया परदेसी, कोई रोक ना था, क्या होगा, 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 मुझे शौक ना था। कजरा मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, मेरी जान, अरे मैं तो कुर्बान। छोड़ के चला गवा, एक जने बैठा तो वहाँ, इनसे पूछी पहले रास्ता हम। हवा ले गईले राजा, का भैया? बारी के। का भैया, का बोलत ह? भैया, वही बहिनी हुई। बहिनी हुआ? हाँ। देखात तो जवान भैया है, बहुत स्मार्ट देखात ह तू। हम बहिनी हुई। बहिनी हुआ? हाँ। हाँ, बहिनी। हाँ भैया। रोत ह तू कि गावत ह? नहीं, हम गावत है, हमारे यहाँ का गाँव कहा थे। तोरे यहाँ गाँव कहा थे? हाँ। तोरे यहाँ का नवा सिस्टम है हो? हमारे यहाँ नवा सिस्टम भैया है। अच्छा। हाँ, तू के हुआ? हम के हो यार भैया, रास्ता भटक गई भाई, सवारी वाला भाई छोड़ के चला गवा हमें। हम तो कहेन तुमसे रास्ता पूछ ली कि जौन बा रहिया कहाँ जाए। ये जाएगा शहर तक, पागलों के शहर तक। ये हमें लागत है भैया सब पागल है यहाँ का हो। ये कौन सा गाँव है? ये गांव नहीं है, ये शहर है, शहर। कौन सा शहर? पागलों का शहर। लागत है सारी पागल है बा का? ये पागलों का शहर है, पागलों का। जहाँ जाओगे उधर ही पागल मिलेंगे। भैया हम भाग जाते हैं अपने घरे। नहीं, कहाँ कहाँ से लोग आ जाते हैं, चेहरा देख के बात करते ही नहीं है। हम गांव के प्रधान हैं, देख नहीं रहे हैं, फूल माला पहने हैं। साले कहाँ कहाँ से आ जाते हैं। हम लागत है कौनो बैठा हुआ है का? देखी ऐसे पूछी कौनो रास्ता वास्ता हम। चना भिगो के रखे, सब खराब है ये। एक एक दाना टोए टोए खावत है। लौंडे हमार का बताई, का सुने ना एको लौंडे। हमारे का छोटकना लौंडे कहाँ गा? संझा सुबेरे सिर्फ टहरा करत है। ई के आटे हो? अब का चिन्हबा उनका तू? अच्छा भैया, ई बताओ। हाँ। ई रोडिया कहाँ जात है? ई रोडिया तो पता नहीं कहाँ कहाँ जात, तू का कहाँ जाए के बाय? हमें जाए का है गोंडा भैया। गोंडा सीधे जाबो, राइट हो जाबा मेन रोड पे पहुँच के। अच्छा, गोंडा अच्छा। पहुँचाए दे। अच्छा, अच्छा। हाँ। हमें लागत है गाँव में सब पगले हैं का? काहे भैया, तू का हमें सब पगले नजर आवत है का? नहीं भैया, एक दिन पागल मिला रहे हमें। हाँ। वो हमें रास्ता बताइस। हाँ। तो हम पहुँच गए शमशान घाट। वहाँ कौन जरूरत रही जाए का? अब भैया जब रास्ता ऐसे बता दें तो हम पहुँच गए शमशान घाट। अरे हमसे एक दाँय पूछ लेता, शमशान घाट का रास्ता वहाँ जानता के जाता है? के जाता है? वहाँ जब मुर्दा आदमी हो जाता तब जाता है शमशान घाट। अच्छा। इतना बड़ा है गया तो तक ना पता लग। हमें भैया ना पता रही हो, हम पहुँच गए तो हुआँ फिर पैदरे भागत आवत है। तब आज के बाद ना जाए बिना पूछे। ठीक है भैया, तू बस सौ बात हो जाता है, वहाँ पहुँचे के बाद कौन जिम्मेदार होता है? सही कहा था भैया। ये लेके आते पहले जानकारी ले ले चाहिए, तब जाए चाहिए, कौन चाहे जाए चाहिए। ठीक है भैया, तू सही कहा था। हम सही ना कहते, तू का एक दिन खुदे महसूस हुए, सही कहते कि गलत कहते हम। अच्छा भैया, हमें रास्ता बता दिया, हम चला जाइए अपने घरे। रास्ता भैया ऐसे बैठे बैठे बता दी कि साथ चल के बता दी? नहीं भैया, बैठे न बैठे हमें बता दिया। अगर आप बैठे बैठे समझ जाओगे तो ज्यादा अच्छा रहेगा। सही कह रहे हो भैया। ना तो आपको हेरने में परेशानी होगी, ना हमें बताने में। रास्ता बढ़ के भैया यहीं से जाता है, या सामने देखा था रोड। हाँ, हाँ। जो सामने चौक दिखाता है। अच्छा, अच्छा। ये सामने चौक। अच्छा। यहाँ केउ पूछ लिया, हमें रामगढ़ी जाए के बाय। अच्छा। रामगढ़ी जहाँ भगवान राम के प्रसाद मिलत है। अच्छा, अच्छा। वहाँ पूछ ले हैं बिल्लू के रहत है। अच्छा, अच्छा। इनका सबका पता बाय। अच्छा, अच्छा। यहाँ जितना प्रसाद बटत है सब हमें जाके दान पुण्य करी थी। अच्छा, अच्छा। संझा सुबेरे हाजिरी हमें लगाई थी। अच्छा, अच्छा। झाड़ू पोछा तुम ही झाड़ू पोछे के तो 10 आदमी लगाए। अच्छा, अच्छा। फूल माला ले जाए संझा सुबेरे हमें चढ़ाई थी। अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा ना, अच्छा का अच्छा। अरे भैया, तू हमें हनुमानगढ़ी के रास्ता ना बताओ भैया। हमें गोंडा जाए का है। तो भैया, जौन पूछे है बताएन। हमें भैया हनुमानगढ़ी ना जाए का है, गोंडा जाए का है, तू तो हम सोचे अरे भैया हो, गोंडा हनुमानगढ़ी के रास्ता बाईपास तर से वहीं शॉर्टकट ऐसे कटी बाय। अच्छा। ये के बाय गोंडा, ये के बाय हनुमानगढ़ी। आपका कहाँ जाए के बा, खुदे नहीं पता। हम जाने शमशान घाट के नक्शवा खोल दे। शमशान घाट के नक्शा ऐसे कटा बा, अयोध्या कैसे कटा बा। अच्छा, अच्छा। अपने मध्य प्रदेश के यस कटी बा, मतलब तीन बीघा बटा बा। अच्छा, अच्छा, बतिया समझत हई हम तोहार। समझत हा तो ठीक है, हम समझावत है बहुत विस्तार से। मतलब हर रोड मोहल्ला बचा है, बटा है। अच्छा, हमें लागत ई पगलौ बा का, हम भाग जाई अपने घरे। हमें लागत है हमके ही पागल समझत है, का लौंडा है। रास्ता पूछ लिए, अब हम भाग जात ही अपने घरे। हमें लागत है लौंडा कुछ पागल है का। जात ही, भाग जाब अपने घरे हम। मुझे काव करी, चला जाए, लेकिन दुआ बिना आपन हर चीज का सुन ले, तुका जाने देबे हम। का बताई भैया, बड़ी जुइया पड़ गए हैं दढ़िया में हमरे, सबके मुड़वा क बरवा में परा थे, हमरे दढ़िया में पड़ गए हैं। कटहरो तूरे का है। लाओ फोनवा मिलाई, देखी काव करत है। 14566 8911। ई ससुरी एक तो दढ़िए न खजुआवत खजुआवत हमार दढ़िए पाक जाती है। हेलो, हाँ भैया, कहेन यही है कटहरवा के पेड़वा के लगा, कटहरवा तूरे का है, उ जेसीबिया लेके आओ। आओ, वैसे 16 टायरा टरकियो लेके आया, कहेन माल 12 टायरा में ना आ पाए, नहीं तो कहा 12 टायरा ले लिया और चलिए। ठीक है, कितने देर में आवत है? 1 घंटा? 1 घंटा ना है, आधा घंटा में आओ। फोनो कई देहन, अब्बे कहे हैं आधा घंटा 45 मिनट में आवे का। और ई दढ़ियो हमार खजुआ में ना बंद होती है, मूड़े खराब होत है, एक्के चारा देखात है कि तो यही कटहरवा के दूधवा लाई के हुमुक के ले लगाए, बस सही हो जाए। और काव लगौबे करी हमन की तो मदारे के दूध ऊध लगाई। ये खजुआ बंदिन न होती है कि तो यह मिर्चवा ललका लाई और बूंक के अपने अखिया में डाल ली। का दीदी? दीदी होई? तो? हम दीदी होई? तो पागल वागल है का तू? पागल तो ना है ही दीदी। पागल ना है ना? हम आदमी होई, आदमी होई। आदमी हुआ? लड़की ना होई। अच्छा भैया, गलती होई गए भाई, चीन है माँ। हमें लागत हमरे दढ़िया में बहुत खजुआत भैया, कोनो दवाई बतौते। तुम्हें दवाई बताई? हाँ, ये एकदम देखत आ, भुअर भुअर हो जाती है, हरदम खजुआ करत है। अच्छा, अच्छा। झारी तो हमें जुइया उइया कुछ ना निखरती। अब यह बताओ, यही परेशानी है, दढ़िया उढ़िया हमार खूब खजुआत है। हमें लागत 6 महीना में नहातो होबा तू। 6 महीना गलत बतावत है। हाँ। 1 साल पे नहाई, खिचड़ी के दिन नहाई थी। अच्छा, हम जाने 85 वाले मलबा के दिन नहाते हैं। दिन खूब खिचड़ी खाए मिलत है, वही दिन हम नहाई थी। अच्छा, अच्छा। हाँ, साल भरे में एक त्योहार का नहाई थी और कोनो त्योहार एक नहाई ना। और वह गोबर लगाए के दाढ़ी धोई थी। एक तो तोहरे देह में को मैलू ना जमी है। मैल तो ना जमी है। सफैया रखा थे। साफ सफैया रखी, बताओ ना, इस साल में एक दाईं नहाई थी। हाँ, वो कहा थे सफैया रखा थे। सफैया रखी थी, कटहर तुरावे के जेसीबी मंगाए है। तोहरी ता कोनो तेल वेल मंगा दी, वही दढ़िया में लगाया जाए, वही दढ़िया तोहार एकदम सब सही हो जाए। कवन तेल मंगाए दी? तू मंगा लिया मट्टी के तेल। मट्टी के तेल तू सही कहा था, वही ले आई और लगाए के माचिस बार ली। एकदम तू सही कहा था। और दो चार जने का और ऐसे भावा, उन्हों के है बताए दी हम जाई। हाँ, बस तुरंत खत्म हो जाए सब। हाँ, खत्म हो जाए। जितनी जुइया उइया होई है, सब खत्म हो जाए। फिर कोनो दिक्कत तो नहीं है? नहीं, कोनो दिक्कत ना है ना। हाँ, कौने गाँव से आवत है भैया? हम निहुराव पुरवा से आवत है। निहुराव पुरवा से? हाँ। भैया, तू कहाँ जात है? हम जात है भैया गोंडा। गोंडा? हाँ। गोंडा तो हमें ना पता बा, लेकिन अगवा एक जनी बुआ है। अच्छा, तोहरे बुआ है? हमार बुआ ना हुआ है। अच्छा। सब वही बुआ बुआ कहत, उनका जिलवा भरे मनई बुआ बुआ कहत। तब तो तोहार फुफ्फा होई है। फुफ्फा हुआ है, सब वही कहत उनका। अच्छा। लेकिन हुआ जाया। अच्छा। उनसे अगर पूछा। अच्छा। कि बुआ, अच्छा। हमें हुआ जाए के बा। अब अगर धीमे बोलबा, तो डंडा लेके निखरी हैं। अच्छा। और जोर से बोलबा, तो बढ़िया मुस्कियार निखरी हैं। अच्छा, तब तो ठीक बतावत हा तू तो। एकदम सही बतावत है। अच्छा। लेकिन ये अपने दिमाग में बैठाए रहा कि जोरे से बोल्या। अच्छा, ठीक है, हम एका जोरे से बोलब। हो सके जितना जोर बोलबा, उतने बढ़िया तोहार सेवा करिहैं। तुम्हें काला जाम देइहैं, पानी पत्ता पियइहैं। तब तो बुआ मस्त होइहैं हो। बुआ एकदम मस्त है। लाखों में एक है का? लाखों में ना, करोड़ों में एक है। अबे साले। अच्छा। हाँ, लेकिन फिर ज्यादा इधर उधर न करया। अच्छा। बस एड्रेस पूछ ल्या, बताए देइहैं, चला जाया। अच्छा, अच्छा। हाँ, तो निखर चला भैया, काहे सब जेसीबिया आवत है। हमें लागत है भैया, हियाँ सब पागल आया है, ई तो महापागल बा, हम भाग जाई अपने घरे। ठीक है भैया, जय राम। जय राम, जय राम। हाँ बच्चा, अब्बे पहुँचे के बाद में पता लगे कि काला जाम मिले कि चप्पल मिले। जा, बहुत होशियार बनत रहा ना, तोहार होशियारी आज चले ना हुआ। बहुत बढ़िया जगह ही तुम्हें भेजे है हम, सही सलामत चला जा गोंडा, तब तो ठीक है। अब भगवान के हाथे में है।